सोए हो चौकीदार, गोंडा जिला की बेटी मांगे हमको दिला दो न्याय, कहाँ सोए हो चौकीदार, कहाँ सोए हो चौकीदार। तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग पूरा देखो, बहुत मजा आई। और चैनल का सब्सक्राइब नाहीं करा जाता, हाथ जोड़ के विनती है, कइ लिया जाए। नीचे रेड आइकन का बटन हुई, दबाइ दिया जाए और लाइक कमेंट तो जरूर कइ दिया जाए। तो का बताई आप लोग कहिया, जिंदगिया तो पूरा वैसे झंड होइ गया बाटे। देखत हो दिन भर खाली खाली बर्तन माजो, लेहड़ा भर परिवार लेके आए बाटे हमरे नंदो, और परक पसार के सोई रहत हैं, ना कौनो काम करावे, ना कौनो धाम करावे। बताओ, अकेला मर्द बाटे हियाँ, और कुछ कह नाहीं पाइत बाटे तो खाली खाली बूढ़ा के हाथे। अब कुछ उन्हें बोला जाओ, बोले जाओ, तो बूढ़ा तुरंत चिल्लाए के रख लेत हैं। अरे अब का करे, मजबूर बाटी हमहूँ, मर्द हम्मै वही मेर मिला बाटे। हमार करम किस्मत वैसे रहा कि हम्मै यही मेर मर्द मिला है, नाहीं तो हमहूँ सहित ना केहू कहिया, जानियो। अब खर्चा वर्चा ना।